नजर में यही कुल हटवा तो हमार बेइज्जती करवाए दे। जे सुने ते काव कहे कि हम मोटका गुल मंजन करती हई। ऐसे तो बढ़िया है बहिनी कि एका भगवती के लूटे के हम 10 रुपया दहीन देई। अच्छा जाओ भैया जाओ, वही ताखा महिया धरे है नंगना के। हाँ, 10 रुपया ले लिहो, 15 रुपया है, 5 रुपया छोड़ दिहो, और फिर हमें लगे देखाए ना पड़े तू। हाँ, बड़की अम्मा, 10 रुपया आज हम ले लिया, 5 रुपया तू हमें बिहान दे दिहो। तू नैहर पूत नहीं का, हाँ? ता ठेका लिहा है ना, अपने माई दादा से ना मांगे, रोज हमें लगे चलाई है 10 रुपया, 5 रुपया मांगे। चलो चलते हैं मलाई खाने। ना बढ़िया उंघई लाग रही बहिनी, कोलहटवा भगवती के लूटा हमारा उंघइया खराब कर दिस, हाँ, नहीं तो। का बताई बहिनी, ए, मच्छिया भतार काटिन तो कचुआए हैं, दिन भर तो ये कचुआए रहती भतार काटिन, और रात भर ये मच्छर दहिजरा पूत कचुआए रहत है। तो रात में यहाँ सुकून और ना दिन में सुकून। दिन भर रात भर यह मसा माछी मारव, तो हमरा वैसे रिस लाग है, ऊपर से ये सब हमार सोई भारू करे है। अरे मोरी मैया रे मैया, अब दसा देखो। हाँ, बड़की जिज्जी किस परी सोवती हैं, इनके नंद के आज विदाई है, और पलंगा बिछाए खर्राटा मारे हैं। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अब के आई गवा बहिनी? ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का हुआ बार सब जनी हमार सोई भारू कई दिहा है यू? ए बड़की जिज्जी, हम तो तुहा वैसे गोहरावत रहे, तू तो ता जोर से रिसियाई गयू। हम कहन देखी का हुआ था बड़की जिज्जी हियाँ, आज तोरे नंद के विदाई हुआ है और तोरे यहाँ चार ठो नात बात मोहरा बैठा है, बूढ़ा तोरे बर विदाई तैयारी करती हैं। कैसो बड़की जिज्जी तू हियाँ खटिया बिछाए का आज सुआवती है यू? अने बड़की जिज्जी तोरे नंद के विदाई है आज और तू सुआवत है वो लड़का है। तो का करी नंद के विदाई है, चली डीजे बजाई हम आज। अरे आई करो तोरे नंद के विदाई। हाँ? ए बड़की जिज्जी, एमे काहे कहती है? तू सग भौजाई हुआ, हम टोला पड़ोस के भौजाई हुई, तुहां रहब जरूरी है कि हमार सबके रहब जरूरी है? हम तो अइबे करबे बड़की जिज्जी, अपने नंदेस मानी थे उन्हें, लेकिन तू सगी भौजाई हुआ, तनिका तर तैयारी तो करवाइन दे चाही। एक बात बताई रे झिनकी, तै हमका ना ज्यादा ज्ञान ना दीन कर, ठीक है? जौन हमें करे खोए ना, जौन हमें ना करे खोए, उ हम फैसला खुद करबे, ठीक है? तुहे कुछ कहे के है, कुछ करवावे के हमसे जरूरत नहीं है। अरे बहुत छरछरी चढ़ी है, तुहे बहुत विदाई करवावे के है, बहुत तैयारी करे के है, तो जाओ, तू ही तैयारी करवा दो, तू ही उन्हें विदा कर ली हो। बूढ़ा हमरे कुल कोने अतई में के बीन बीन के भरत हुई है, जाओ बूढ़ा के हमरे तू मदद करवाए दियो। का कर जाए भरवाए दी बड़की जिज्जी, तू उनका भौजाई हुआ, तहार नंद हुआ, जाओ, जो तुहे दिया को तौन दियो, हम का करियो वहाँ बीचे में यहाँ आई के। काहे? लब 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 करके पहुँची तो रहती है यू, हाँ? बहुत निकोई बनी रहती है यू, तू तो उनका भौजाई हुआ, जाओ, कई दे तैयारी। आग लगा भरे तो पहुँची रहती है यू, तो जाओ, जौन घटल बढ़त तो तुहिन दे दियो। जाओ बड़की जिज्जी, ना सब हम तुहे जगाए दिहन, हाँ? हम तो सोचन कि थकी मांदी होबो, ऐसा टहली के दिन है, हाँ? जाने न पाए हुए कि तुहे नंद का विदाई है, तो जाई जगाए दिए, ई सोए गई हूँ। ना सब हमार भद्रा उतार दियो बड़की जिज्जी। भद्रा उतारे वाला टहल करबो तो भद्रा उतरबे करे। हाँ बहिनी, हमार कुछ चलत है घर में, हाँ, हम का कर जाई आगे पाछे लागे, हाँ? बूढ़ा अब हेर हेर के दियाबे करिहे, वैसे कुल उन्हें लदता बीतत है, हाँ, तो आराम से लाद दिए, हम का करे बियावर पड़ी जाए का? चक्कर आते तो चक्कर लूट लूट के लेके जात ही, और सब क्यों लूट के लेके जाई हैं? खो बड़की जिज्जी, तहार नंद हुए, चाहे नीक हुए, चाहे बेकार हुए, अब उनके बर विदाई करावे न जाबो तो चार महीने तुहिन कहाँ से हैं? तो चला जाए बड़की जिज्जी। देख, जे हंसे, जे कहे ते हमका कहे, तही का कहे इतना दिक्कत होत बाय? देखो चुपाई मार के ऐसे चली जाओ, हम जाब अपना बूढ़ा विदाई करवाओ थी, तो जाए विदाई करवावे। ठीक है बड़की जिज्जी, ना जाओ थू तो ना जाओ, हैं? हमें का करे खाए? देखो बहिनी, इनका मोटका उकाय, हैं? नंद के विदाई है और ये खटिया बिछाए ओलरी हैं, चार मनई के यहाँ तमाशा देखावती हैं। ए बहिनी, तुहे ना कुछ लिए दिए हुए तो ना लियो दियो, हाँ, लेकिन चार मनई आए हैं, सबके लगे बैठो तो, ये तो केहू ना कहे कि भौजैया मुँह फुलाए हलंग वहलंग घूमत रही, टहरत रही, सामने ना आए। खैर बहिनी, हमसे कौन मतलब है, जेकर जौन मन कहे तौन करे। एकदम से हमार दियहिन जरत है। एक चक्कर औंघाना तो एक कलुटवा दहिजरा पूत आए के हमें जगाए दिए। हाँ, अब फिर औंघानन, तब ये झिनका भतार काटो आए के जगाए दिहिन हमें। आज पहुँच गए, नंद का विदाई होता, नंद का विदाई होता है। हुए थोए तो हुए, हाँ, कौन हमार चलत है घर में, हाँ, कि जाई उनका बर विदाई करवाई। जब भतार काटो नंद के जाती, हमरे कुछ बचत ना है बहिनी, नई संडिल तो हमरे बिल्कुल ना बचत है। जैसे खरीद के लाए तैसे पहुँच गई हैं। अरे भौजी, तारी संडिलिया तो बड़ी नीक ही है, हमें दे दियो। कैसे कह दे कि ना दिया बाय? ऊपर का मांग लिहू, झवा भर ललचही है, तो कैसे मिनहा करी? ना तो बहिनी, एक्को नीक हमरे साड़ी रुकाए, जैसे नैहरे पैबा लेके आइबा बहिनी ब्लाउज व्लाउज सिलबे डिजाइनदार, तैसे अब पहुँच जाई हैं। हाँ, अरे भौजी, इता सड़िया बड़ी सुंदर है, बड़ा सुंदर ब्लाउज सिलाए है, दई दे तू हम्मे, हाँ, कसवाए के हम पहिर डारबाए। हाँ बहिनी, माँ सड़िया उठा लेके चली जाई हैं। हाँ, यहाँ दुनिया भर पैसा खर्च करो ब्लाउज सिवाए में यहाँ, और ये ई बटोर के चल दे हैं। आज बहिनी, यही खटिया प ओलरी रहब हम, खटिया प सती हो जाब, लेकिन उठ के हम जाए नहीं सकी। तो नहीं बूढ़ा ढोए ढोए के दे पाती ना दिया। हाँ बहिनी, हम अपने आँखी देखबे करबे और ना बवाले हुए। हाँ, कम से कम आँखी से ओट रहबे, संतोष तो रहे। ननद घर लुटानी, हाय दैया दैया, ननद रे बहिनी बिट्टी, कहाँ हइउ? का हुआ रे माई? का रे बहिनी, अबहीं तैं सड़िया वड़िया नाई पहिरिस? अरे सड़िया लपेट लेई माई, एक जनी हईन तो पता नहीं कहाँ रिसियान घूमती हईन। यानी भौजाई हईन हमरे, सबेरे से ताका नाई आई हैं कि विदाई है उनका, आओ चली तो सड़िया वड़िया पहिरा दी उन्हें। कहाँ बाई रे बिट्टी मोटकी, सबेरे से ओका देखित नाई है। नाई देखिस माई, वही अंगनवा में है, नइके घरा के। हाँ, वही ओलरी है खटिया बिछाई। हाँ? खटिया बिछाए ओलरी है अंगनवा। हाय रे मोरी मैया रे मैया, का मोटकी के दसा देख लियो। चार ठो नात बात आए है, मुहारे बैठा है, अनवैया आए है, और ये पघरी है मोटका। आवले हाल माई, हमरे ससुरारी से चार पांच बिटिया आई हैं, हमरे नंद के बिटिया, हमरे जेठानी के बिटिया, टोला पड़ोस के दुई चार बिटिया आई हैं, और ई पूछत हैं कि भौजी रे, तहार भौजी कहाँ हैं? कहाँ बहिनी, यहीं कहूँ बाझी होइहैं टहली मइहाँ। अउ काउ कही माई, अब बताई दे कि रिसियान घूमत हैं, तो हमार कतनी बड़ी बेइज्जती हुए। काउ कही बहिनी, मोटकी तो हमार एकदम से दिमाग खराब कर दिहिस। जौने मारा खाना पानी के व्यवस्था इनके सबके मूड़े पे नाई डायन कि लाओ बावर्ची लगवाए दे, चार ठो नात बात आई हैं, हाँ, अपन बनाए खवाए दे हैं। इन्हें सबका ई मूड़े पहिया ना भार उठावे के रहा है। कौन बहिनी देखे ना हम सबेरवे, गरमे गरम पूड़ी जैसे छनिया तैसे मोटकी बैठ के खाए लागी है। नाई खा रहा तैसे मोटका खा ली, चार थरिया ढकेल के गई ओलरी गई। ए अम्मा, ना कुछ कराए तो कम से कम चार जनी आए हैं, सबके बीच में बैठी रहे, हंसे बोले तो। अरे बिट्टी, जब तुम्हें देखते खान ओकरे बुखार चढ़ जात है तो तहार विदाई है तो वो सबके सामने आए, वो वैसे मरी जाए। सोचत हुए वो मोटकी कि कुल हमें नंदिया के यहाँ ढोए ढोए के दे ना दिए, सबसे बड़ा प्रश्न ताप ओका यह घेरे हुए। तू हो तो माई अन्ना से नहीं है, बिट्टी एका लिहा जाओ, बिट्टी ओका लिहा जाओ, हम कुछ ना लेके वेके जाब, हमें कुछ दीन ना करो, जब केहू मुँह मुँह ना सोझ रहा तो। ऐसे कैसे ना ले जाबो बिट्टी? नैहरे से भला छूछो केहू के विदाई हुआ था? हुआँ जाओ तो तहार सास ससुर जेठ जेठान सब ताना बोले मरिहैं। कहिहैं कि हो देखो इतना मनई आने गए, कुछ देबे ना किहिन बिटिया का अपने, कुछ ये लइके अइबे ना किहिन। बिट्टी भूजा ला आने, तुम्हें बहुत नीक लागत रहा, एका ले जाओ पन्नी में धई लिहो, और जब तुम्हें नीक लागे तो चबाए लीन किहो। ओ माई अन्ना से मैया पुटकी पुटका बांधे लागत है उ। हाँ, वो तो ना लाई दिहा है एक बोरा, उ कम रहा जौन गई चौरा भुजाए लाई। ऐसे कैसे रहा दे बिट्टी, तुम्हें चौरा भुजावा बहुत नीक लागत है, और जौन लावा दिहा है तहार बूढ़ा टोला पड़ोस में यहाँ बटिया कुल चुकी जाए, तो तू का पइबो खाए कइहाँ? ठीक है माई, लाओ दे का हम धर लेबे हम, और जाओ भौजी जगाओ। अने ओलर के सोवत है, बदनामी करवावत है, नीक नाय करते हैं, जाओ भौजी जगाओ। ठीक है बिट्टी, ले जाओ का धइ लियो अपने बेगी ओगी मइहाँ, और हम जाइत है मोटको का जगाए का आइत है। मोटकी शुरुआ से हमें बिटिया के देखे जरती है, बताओ ले हाल इतना के लाज शरम ना आई है कि चार मनई मुहारे पाए बैठा है और चली हम वहीं बैठबे करी। हाँ, ओलर के सोवती है। आई जाओ मोटको भतार काटो, तुहे नीक का हम सोवाइत है। हाँ, आइत है, अब्बे तहार हम बताइत है। राम करे बहिनी, यही मेर भौजाई केहू दुश्मने न दिए भगवान। ए बहिनी गुठला। का हुआ चमेली भौजी? बहिनी का तहार आज विदाई है, मोहरो तोरे तमाम मनई बैठा है। हाँ भौजी, आज हमार विदाईवा है। एकर मतलब तहार फुरा आज विदाईवा है। हम जानी समझ उठाए कहा था। ई बताओ बहिनी, बड़की जिज्जी नाई देखाई पड़ती, कहूँ गए हैं का? कहूँ गए ना है हो चमेली भौजी। हाँ, वही नइके घरा खटिया बिछाए परी हैं। ये मोरी राम रे राम, का कहू बहिनी गुठला? तोहरे घरे इतना नात रिश्तेदार आए हैं और बड़की जीजी खटिया बिछाए ओलरी हैं। हाँ, हाँ भौजी, हमरे यहाँ बहुत अनियार है, वो ओलर के सोवती हैं। मोरी मैया रे मैया, बड़की जीजी के लीला अपरंपार है। ये मनई सोचत है कि चार ठो नात बात मुहारे पे हमरे आए हैं, नंद के हमरे विदाई जो नी बेकार कर पाई तौन करी। तैयारी सैयारी करे चाही कि ओलर के सोवे के चाही। ए चमेली भौजी, जानती हो नाई, सोचत होइहैं भौजी हमार कि अब्बा जो उठ जाबे तो एक ठो धोती कपड़ा न दिए के पड़ जाए, वही मारा ओलर के सोवती होइहैं। ए बहनी, नवाई देती लुगा लत्ता, लेकिन कम से कम जात बेरिया तनका सुख से प्रेम से बोलती न ताऊ। ए चमेली भौजी, तू नाई जानती हो, वो हमें देखते खान झुराए जाती हैं, का खून खौल जात है। बताओ ले हाल भौजी, तू सब पड़ोस के भौजाई होई के आए गए हमार विदाई करवा, और वो सगी भौजी हमार होई के अभी ओलर के सोवती हैं। हाँ बहिनी गुठला, अबहिं नाई उठी बड़की जिज्जी? नाई भौजी, अबहिं नाई उठीन। जब परे जाए बहिनी, हाँ, बड़की जिज्जी कन्हियर देख लियो, चार ठो नात बात मुहारे पहिया बैठा है, गाँव गढ़ी के मेहरुआ सब आवती हैं, और ओलर के सोवती हैं, यही मेर अनियर तो नाई नीक होत बहिनी। हे झिनकी, एक चक्कर तहिन जगाए दे तू, का पता बड़की जिज्जी थकी हुए, उंघई उंघई लाग गए हुए। चुपाई मर तू चमेली जिज्जी, हाँ, उंघई सोंघई नाई लागा बड़की जिज्जी, जान बूझ के नाई उठती हैं। जान बूझ के ऐसे कैसे बहिनी ना उठिया बड़की जिज्जी? मैं लात बहिनी तू जगावे गबे ना किहू हुए। चमेली जिज्जी, हमरे बात पर विश्वास ना हुए ना, तो जाओ तू खुदे जगाए दियो। हाँ, बहिनी नीक बात पाई जाबो, बस चली आईबो। अरे चमेली भौजी, झिनका भौजी सही कहा तू है, वो ना आई है। हाँ, वो हमरे खुन्नस के मारा ना आए हुई है, बहुत परसंतापिनी है। सोचत होई अब्बे हम जाबे तो नंदिया कुल चीज दिए के पड़े। अच्छा, तो ई बात है। हाँ भौजी, जब से अबकी आए ना, तब से हरदम उनका गुब्बारा से मुंह फूला रहा था। हे भगवान, ई का होई गवा है बड़की जिज्जी का? ए बहिनी, हमार सबके नंद विदा होती है, हम सब नाच डारित है, कूद फांद डारित है, सोचते कतना तैयारी कर दियो, काव काव पाई, काव दाई दिए। हमरे अंदर ही है चमेली जिज्जी। हमरे ननद के विदाई जब रहत है तो हम उन्हें पूछ पूछ के सर सामान दीत है, जौन जौन कहत है वो तौन तौन दीत है। तो कही तो जौन जौन तुम्हें बिट्टी चाहिए सब बताई दियो, जौन हमें अतः जरूरत है बहनी तौन बांध दीत है और वो खुशी खुशी लेके चली जाती हैं। और नहीं तो का बहनी, बहन बिटिया कभो कभो आवत है, हम सब तो रोज के हुई, जौन अटे जरूरत तौन प्रेम से दई दिए, खुशी खुशी चली जाए अपने घरे। हाँ, आशीर्वादे देहे, सराप ना देहे। बिट्टी, तहार भौजी नाई होती है, कौनो बात नाई है। चलो हम सब तहार सर सामान जौन धरे को तौन धई देई, तहार बार वार बांध देई, तुम्हें साड़ी वाड़ी पहराए देई। हाँ जिज्जी, चलती हूँ, हम सब तैयार कर दीन जात। और देखो बहनी, इनका मोटका उकाए, हाँ, कैसे ये खर्राटा मार के सोते हैं, जैसे इन्हें कोनो गता गम्मे नाई है। आज बिटिया के हमरे विदाई है, चार ठो नाद आज मुहारे बैठा है, और यही तो घोड़ा बेच के सोवती हैं। अरे ए मोटकी, मोटकी रे, मोटकी। अरे ए मोटकी, इज्जत पानी कुछ ख्याल है रे? चार ठो नात बात मुहारा बैठा है, उठ जा रे मोटकी। ए मोटका, उठ जाओ, चार मनई का है, काव कही हैं, तू हियाँ पघरी हयू। अब बूढ़ा टूढ़ा का हुआ, तुम आजू का फटके आयु? हाँ, सोई धारू कई दिही है। अरे मोटकी, चार ठो अनवैया है, मुहारे बैठा है नात बात, और तू हियाँ ई ठनुआ ठान के बैठी हयू। तो का करी बूढ़ा, ठनुआ न ठानी तो डीजे बजाई, नाची। अरे मोटको, आज तोरे नंद के विदाई है, तो जाओ सर सामान धरवाए लियो, ओका अच्छे से कपड़ा लत्ता पहिराए दियो, बर विदाई करवाए दियो। पुरनिया मनई वैसे कुल भुलाए देते कि कहाँ का उधारा उठावा है, तो तहार जिम्मेदारी होत है रे मोटकी कि अच्छा भला विदाई करवाए दियो नंद हुए तहार। हम का कर बर विदाई कराई बूढ़ा? का हमरे ताई करत रही? हमरे ताई कबो सोचती तो हम उनके ताई सोचित आज। अरे बिट्टी, चाहे कुछ करत रही हो चाहे नाई, लेकिन तू उनका भौजाई हो, चार ठो मनई आहे, काव कही है, यह कही है भौजैया उनका तनिको झांकता ही ना आए है। का करे झांकी बूढ़ा? हैं, कुछ करत रही नी का? खाली मोबाइल लेके एहलंग से वहलंग करत रही बस। ऐ सदा से हमरे बिटिया के देखे जरत रही मोटकी, तै कबो हमरे बिटिया ताई कुछ किही से कि आज करबे करबे, रहाई दे, तै वलर के सुआओ, हाँ, तै विदाई ना करबे हमरे बिटिया के तो विदाई ना हुए। जाइत है, नीके बेकारे जौन हमें अटे जुरे, तौन दई के विदा कई दिया भाई। हाँ, तू परी रहा यहीं, मर जाओ मोटका। अच्छा तू अब कि अब्बा जाबे तो एक आध ठो लुगा लत्ता दिए के परे, बर विदाई दिए के परे, तै धरा रहा, तो तै का भगवान रोजी न करे। हाँ, तू की बाबा ने कहिया दान दे पाओ। हाँ, तू ऐसे लल्लाते कल्लाते मर जाओ मोटका। हाँ? मैं नैहरे से आए हुअत केहू, तो ये मोटको कूद कूद के सेवा पाती करतीन, कूद कूद के खवौतीन पियौतीन। हमरे बिटिया के ससुरारी से आए हैं, तो मोटको ये मुँह लुकवाए हैं, हाँ, झांके नाई गई हैं। का कह दी तोहर बिटिया हमरे साथे बूढ़ा, जो रोके सोची, हैं, जब से आए हैं तब से खाली कूद कूद के खाते हैं। वो ना सोची ना कि ला अपने भौजी तन के मदद करवाए दे, हैं, बस खाली भौजी ई दे दे, भौजी ऊ दे दे, भौजी ई बना दे, भौजी ऊ बनाए दियो, नीक नीक खा के दो, नीक नीक पहरा कह दियो, हाँ, भौजी माने जीरो बट्टा भेली। आ जा मोटकी, तहका ना जाए को तो ना जा। हाँ, हम अपने बिटिया के विदाई कराए देबे, हाँ, ते रहे दे। अरे बाड़ो के बिना माड़ो हिलाए ना पड़ा रहे मोटका। हाँ, हाँ, बूढ़ा जाओ माड़ो हिला लियो, हाँ, हमरे शौक नाई चल रहा है, तोरे बिटिया के विदाई करावे कहीं, हाँ। बहनिन के बिटिया के कम नखरा नाई है, अब जौन हमें साड़ी धोती रहे दिए लगबे, तो कहे ये का हम ना लिए, अभी नीक नाई है। हम नखरा नहीं करी है बहनी, हम ताई दूसर लाई दियो, ई लाई दियो, हियन लाई दियो, तियन लाई दियो, ऐसे भला है कि हम जावे ना करी। नहीं बूढ़ा टूढ़ा, सोचिन होए कि जावा हड़कैबा मोटकी दौरी दौरी चली आए। हाँ, मोटकी इतना नहीं डराती है। हाँ, कहूँ ना जाए। हाँ, जाओ विदा करो कि अलाए। आई था बहिनी बूढ़ा कहाँ भगाइन दिया। हाँ, अब जावे पीछे पीछे देखबे। हाँ, रसोइया से हम कुछ धरा हुए उठाए के खाए लेबे, फिर आई बोलर के सोई जाब। ए बहिनी गुठला, कब ले ऐसे रिसिया ठाढ़ रहबो? तो तहार भौजाई नाई अउती हैं, तो चलो हमही से तोहे साड़ी धोती पहिराए दे, तैयार कई दे। हाँ बिट्टी, चलो रंग वंग लगाए दे, घोरे धरे हैं, साड़ी वाड़ी पहिराए दे, चुनरी उनरी ओढ़ाए दे। देखो, तो बुढ़ऊ कब से अकतान है, तो जल्दी विदा करो, बहुत देर हुआ था। हाँ बहिनी, ऐसा ही लगन बहुत तेज है, मारुतिया वाले कहूँ और जवैया है, कहते जल्दी विदाई करो, हमें दूसरे घरे जाए खाए। ए बिट्टी, तोर अम्मा कहाँ गई? वो नहीं दिखाई पड़ती हैं। जब दशा है बहिनी इनके घर के, ना तो इनके भौजी का अता पता कहूँ है और ना इनके अम्मा का अता पता है। अरे भौजी, हमें माई क पठाए हैं, भौजी जगावत ताई, कहें सोत हैं, जाओ जगाए दियो। बात नहीं बिट्टी, चलो तुम्हें साड़ी वाड़ी पहराई देई हम और रंग वंग लगाई देई। चलो भौजी, हाँ, जब आपन सगी भौजाई कोनो लायक हइये नाई है, तो तू ही सब जान जा हमार सगी भौजाई हो, जई लग तेई सग। जाओ, जाओ, ले जाओ, विदा करो सब जनी। हाँ, फलानी झांके ना जाई है, जैसे नंद वैसे भौजाई। इनका सहूर है, वैसे इनका मानव जान हुए। हाँ। हाँ, प्यारे दर्शक भैया बहन लोग, ये वीडियो यहीं समाप्त होता है। आप सबका ये वीडियो कैसा लगा, कमेंट में हाँ जरूर बतायो। नीम खान भैया हंसे वाला इमोजी भेजे हैं। तो सलीम खान भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। पूजा चौधरी बहिनी कमेंट करे हैं, नाइस वीडियो। तो पूजा चौधरी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। हमारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, हमरे वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए, हमरे चैनल का सब्सक्राइब करे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।